लाओ, अपने बाबू के लगा लगा के बतियाए लेई। हेलो। हाँ जानेमन। हाँ बाबू, और हाल चाल ठीक है? कहाँ ठीक है हाल चाल, दिने नाय कटत है। दिना तो हमरो नाय कटत बाटे, का करी लेकिन अब ये पानी पिए के बहाना निकार के घर से बाहर आए हैं, त सोचन लाओ लगा के बतिया ली तुमसे थोड़े के। तब कैसे होई, हम रह ना पाइब तोहरे बिना। अभी जनते हो नया नया शादी भा, अभी दुइये दिन भवा अपने ससुराल आए, अब का करी बताओ? अरे अब का करबो का, लेकिन चली आओ ही। नाही, बप्पा हमार बुढ़ऊ से बतियानिन है तो वही कहत है कि अबही सोमवार के अगले भेजब। हम रहबे ना पाइब उतना दिन तक तोहरे बिना। नाहीं, रही तो हमहू नाहीं पाइत, लेकिन रहे कोशिश करे के पड़ी तुमका। कौनो मेर करो ही। नाही, अब जनते हो भाई, नया नया शादी भा है, ई कुल नाय करत ठीक बनत है। रतियो मा नाय फोन वोन करत हो कहियो। अरे तो भाई कैसे करी हम तोहरे लगे फोन? तो सोमवार के पहले ना हो पाई ना? नाही। अच्छा ठीक है बाबू ना। हाँ। हम जात ही, बुढ़ऊ हमरे नाई तकते होइहैं कहाँ गा है। ठीक है, लेकिन कह दियो फोन दाव पाई तो। हाँ ठीक है। हाँ ठीक है, I love you. हमारा करम जागत रहा भाई, बहुत संस्कारी पतोह पाए गयन। ऐसे का सोवत हो? ए, उठो। अरे, केतरा दियर पानी पियत लगाए दिहु करिया। अरे, गैन रहा तब, हाँ? गैन रहा तब पिए में लागे, बैठ गए। अरे, दरिया तो हमार जान निकल जा रहा कि हो, देखो कहाँ चली गई। अच्छा। अब यह एक चीज का मिस्टेक है। का? बाथरूम के व्यवस्था ना है, तब तुम्हें दूरे तक जाए के पड़त है। उहे तब तो वो है ना, बनवा दिए करा, बनवाइबे ना करो तब का हो? अब वो खेते वेते में जात ना ठीक पड़त है भाई। तब और करिए जे, जैसे हमें कब्बो छोड़बो तो ना, तुम्हें बहुत महाई लागे। नाही, हम तुम्हें कब्बो ना छोड़ के जाबे। तब सातों बचन तोहार लिहा ही। कसम खाइत बाटी। सातों बचन लिहा ही। तब? सात फेरा। और कुल अंचक पंचक ही है ना। तू ना जाओ हमें छोड़ कहिया। तोहरे बप्पा फोन मिलाए रहे, हमरे बप्पा कहि देहेन कि जौन है सोमरवा के भेज दिया भाई, और हमार मन ना आए। कौने सोमरवा के? अगले वाली ना? अगली। अच्छा। तो मना ना आए हमार, जैसे हम ई सोचित है कि अबही तू रहो, 6 महीना रहो। 6 महीना? ई कुल हो जाए तब जाओ। अरे नाही, इतना दिन थोड़ी ना होत है। जाने कि दमदा हमारे यही में ना बहुत मजबूत रहा, ठांस दे रहा भाई। हाँ, रीति रिवाज के हिसाब से रख जाई ना, कि ना कि सदियम रखियो या साल 6 महीना रखो। फिर भी हम ये सुमरवा के हमार मन ना आई कहा थे, बप्पा पता नहीं का लबर लबर किया। नाही, जाई दियो हमारे सुमरवा कहिया, जो ना आई, ओकरे बाद तब तो हमें ना आई महाथियो। महाई त बाबू, हम तुमका कहाँ बहुत महाती? ज्यादा। मेर महाती तो कहती हूँ ना कि ना हम कौनो मेर का जुगाड़ लगाओ। नाहीं तो जाई दो, फिर 2-3 दिन में फिर चली अइबे। हाँ। हाँ। नाही। नाही का? हम नाही मानब भाई। अबही हमार सिस्टम नाही सही भवा। मान जाओ बाबू। नाही। अरे मान जाओ। काहे? पहले चलो घर में, बेड पर चलो, ये खटिया नाही ठीक करत, चलो। जोन्हरी बोए देहन अहाँ कि लड़के वाले चबइहैं, नवा नवा पतुआ आए रही चबाए लियत। यहाँ लीलगा लौड़े मिलाए दियत हैं, तनको नाई बाढ़े पावत है, जैसे कुपुट ले हैं। कहाँ रहे भैया? कुछ ना बप्पा, तोहरे लगा आए रहे। कहो तो। का कहिए भाई, कहबे तो झटियाए जाबो जुरता है। अरे तब झटिया वाला बात कहबे ना करो। ना तो बस बात ना हुए। कौन बात हुए? कही कि ना कही? काहे लायक हो तब कहो बिलान दास, नहीं हमें जनते हो। जैसे बप्पा ई कह रहे ना। का कह रहे? कि जोन दिना धरे रहा सोमवारवा के पठवे वाला। हाँ। वो का अगले सोमवार के कह दियो। हम कहते लाज शरम है तनको कि कुल धोए धाए के पी गए हो। तो अम्मा कौन लाज शरम बप्पा, मेहरारू आई ही नहीं, नहीं तब मने हो देखो जात ही तब हमरे रोआई घती आवत है। तो रोए लियो कहूँ बैठ के एक आध घंटा। नहीं। जब हम दिन फल धाए दिहन ओकरे बाप से, तब हाँ। फिर चली पलटी। कौनो मेर का बप्पा कह लियो। ना हो पाई। नहीं। कह लियो कौनो मेर बप्पा। बिलान दास फाजिल बात ना हो, क्यों ना हम जूता से मारब। एक बार जाने ढो चला जाओ जैसे मार के। तो नाई करबो तो हम जहर माहुर खाई ले मर जाब। इहो जहर खा लेबो? तब और का। मने हतना दिन लगी होई गए 4 रोज मा। बहुत दिन लगी होई गए है, वो हमसे अगर तनी हट जाती ना, हाँ। तो का बताई बप्पा, तू नाई समझ पइबो। हाँ। हाँ, काहे से तू जवनी में राण होई गयो रहा, अब वो तोहरे फीलिंग रही नाई गवा। ई बतिया बताई थे तू का। हाँ, अगर नाई करबो बप्पा तो हम जाई थे यही लगे कहूँ ले आई सल्फा चूहा वाला दवाई, वो खाई ले जा मर। ना अड़बंग काम ना किहो बिलान दास, हम टारे दीत है। हाँ, तो का टारे? हाँ, हम फोन लगा के बताए दीत है। तो अपन बतवाई लिहो। ठीक है, जाओ। एक ठो लड़का है बड़वा, बेइज्जत किहा है सार, एक बाजी दिन धरन, फिर चली ही मूछे पलटी। अब लगाए ली कौनो मेर बतवाए ली, नाहीं तब जमाना खराब है। हेलो। हेलो। समधी भाई, जय राम। जय राम। और का हाल है भैया? बहुत बढ़िया, आपन सुनाओ। ठीक है, काल हम सोमरवा के समय से आए जा भैया ना, जल्दी तैयार करे रहो। अरे वो बतिया ठीक है। हाँ। तई भर वजह है कुछ। कौन वजह भैया? ऐसन है ना कि जैसे काल ना पठाए पाइब हम। ई का है? ऐसा है। अरे भैया, दिन ठेकान धरे, ई कौन बात है यार? सुन लियो बात, हम जैसे सलाह लिहन, पूछन चार छह मनई से, तो काल नाई ठीक परत है दिना, 15 दिन बाद आयो ले जायो। नाही, एहमे ना हो पाई भैया, हम दिन ठिकाना धइ के यहाँ गाड़ी घोड़ा बनाए लिहन है, मने हम कौन मेरे टार दी सबका? तो गाड़ी घोड़ा बनाए लियो तो का कैंसिल मार दियो। नाही, नाही, हम अइबे काल समधी, ठीक ना परी बात। अरे हम नाई पठे पाए बाबू, इही मारे हम फोन कइके आज इन बताए देहन, तवार रहा कि काल सोमवार है, तू आए सुबह पहुँच जाबो। मने करो बाती के थया है तोहरे सबके? थया है, थया है। अरे भैया, कह दियो तोहरे सब। काव? अंगूठी मांगे रहे, ओकरे बाद कहूँ सीकर चाहिए, कुल बकचोदी तोहरे सब करत हो हरदम। देखो, लेन देन वाली अपने जगह पर है, आने पठवा वाली अपने जगह पर है। ना तो कुल तोहरे सबके ना चली, जाने हो? नहीं, तो हम नाहीं पठे पाइब, वही साफ बात। तब का पठेबो? 15 दिन बाद आयो ले जायो। मतलब यह सोमवार बाद है, वह सोमवार के? ई सोमवार बीती, ऊ सोमवार बीती, एक सोमवार और आई, तब आयो चौथे सोमवार के। अच्छा। हाँ। चलो ठीक है भैया, कौनो में तो निपटो वही है। अपने घरे ही बन बनाई ही बिटिया तोहार, कटाई खाई यहीं से, तोहरे यहाँ नाई कटी। वो तो बात सही है भैया, अब ये सोच के सबर में रही है। हाँ। लेकिन अब पहले पठौनी गई रही, लेकिन अब ना तो है मेरे करे रहा, लेकिन चलो ठीक है, जौन कियो सब सही है। हाँ, बस यह जाने रहो, 15 दिन बाद काल से 15 यहाँ आयो। ठीक है भैया। हाँ, ठीक है, जय राम। जय राम। पतोहा। का बप्पा? जैसे दिना धरा रहा बच्चा ना, हाँ। तो काल वाला कैंसिल कर दिहन। अब तुहें जाए के है 15 दिन बाद। हाँ, और 15 दिन और रहा, तब ओकरे बाद चली जाए खुशी बना के। ठीक। अब कौनो चीज का खटका चिंता ना किहियो। ठीक है बप्पा, जैसे तू हाँ। कहो। कुछ बोला तोला तो ना है रात बिरात? नाही, कुछ नहीं। हाँ, कौनो बात होई तो जनायो हमसे। ठीक है। इही माले हम बगलिया खटिया बिछाए वाला रही जान की धरतिया मा। कौनो खुटपुट ना होए पावे। अच्छा। हाँ, जाई थे तब। ठीक है बप्पा। अरे छोड़ो बप्पा, ई कहूँ रहिन कहित बा? हाँ? तब और का भी रहे? अरे बहुत खुशी वाली बात है करिया जा। बप्पा जौन है ई फोन करे रहे तोहरे बप्पा के लगे। हाँ। हाँ, टार दिन, 15 दिन और रहबो, मजा मारा जाई। हाँ, बताए है बप्पा। तो खुश ही हो बच्चे के लइका? ना, खुश तो ये है। चलो ठीक है, तुमका लाओ बताई दी, और खुशी हो जाई। बप्पा पहले बताए तो से आई गए। हाँ। हाँ। चलो ठीक है, बताई दी। तब रुको, हम जाई थे, कुछ खाबो ले आई? हाँ, ले आओ। का खाबो? हमार फ्राई राइस खाए के मन कहत है। खट्टा चीज अब्बे से काहे मन काहे लागता है खाए का? वो खट्टा ना आए होत है। हाँ। ना, जैसे एकाध महीना रहती तब तो कुछ बात बनत रहा, जैसे खट्टा वट्टा वाला। तू हूँ। अच्छा, चलो ठीक है, हम ले आए थे, कोनो बात ना। ठीक। हेलो। अरे बाबू, तोहरे याद करत रहे हम। अच्छा, अच्छा, तो वही नाते हम फोनो लगा दिन तोहरे लगा। हाँ, तो वह कुल आए ना सामान खरीदे तोहे खत्ती ना, कल यहाँ उते हुए तो वही कहन लाओ खरीद ली। कहाँ कल यहाँ हम आई पइबे? वह दिना टार दिन, 15 दिन बाद अब अइबे। माने तू कह रहे हो तो मार के चली अइबे तो ये मेर काहे बतुआत हो? नाई, इधरिया ना बुढ़ऊ हमरे दिने टार दिन, कहिन 15 दिन बाद जइहो अब। 15 दिन बाद? तब और का, ये हमार एकदम दम घुटत है। हम अब नाई रह पाइब, हम फांसी वांसी लगा के मर जाब, हाँ। अरे, ये ऐसन मेर ना बोलो, फांसी काहे लगाई लिए? वो आइब नहीं 15 दिन बाद? नहीं, हुआँ बैठा इतना दिन बर्दाश्त, 15 दिन हम कैसे रहब? अच्छा सुनो, तू काल हमरे घरे आओ, तू हमरे घरे काल आओ और हम अपने बुढ़ऊ से बता दे कि मेरे मौसी के लड़का हुए, आहिन मिले खत्ती। हाँ। हाँ। तो कोनो जैसे धोखा तो ना होई? नाही, कोनो धोखा ना होई। ठीक, ठीक, तब बताए दियो, हैंडल कर लियो ना तो जान वान जाए कुछ। हाँ, हाँ, ठीक है, तू आओ खाली बस। हाँ, ठीक है, ठीक, हम अइबे काल 11 बजे ना। ठीक है, ठीक है, बाय। बाय बाबू, बाय। काय लगी चाचा? खुश रहो भैया। और हाल चाल ठीक है? हाँ, हाल चाल हमार तो बढ़िया है, आपन सुनाओ। बढ़िया है, हमरो पहचानो कि नाहीं? नाहीं, पहचान तो नाहीं पाएन। अरे तोहरे पतोहिया के मौसी के लड़का होई। अच्छा, अच्छा। हाँ। तो और बढ़िया है बच्चा हाल चाल? बढ़िया है, कहेन चली मिल भेटाए आई, ज्यादा दिन होइ गया रहा ना। हाँ, हाँ, हाँ। घरा गए तो कहिन कि हुए ही। हाँ, पतोहिया कबो बात नाहीं चलाई तोहरे बारे में। नाहीं, अब बुलाई है, अब बुलाओ। और भाई का हाल है? ठीक है, ठीक है। मस्त हो? हाँ, के हो बाबू, जान नाहीं पाए। अरे बताओ। जैसे दुल्हनिया के, अच्छा। पतोहिया के, हाँ। मौसी का लड़का बतावत है। अरे तब तो हम इनका जीजा होई। हाँ। हाँ, तब और का? तब तो तोहें गोड़ पकड़े के चाही भाई। पाए लगी जीजा। खुश रहा, खुश रहा भैया। ओ। तब दीदी तोहरे बुलाई दी? अब बुलाओ, मने उन्हें भेटाया है ना, तब तो। कहाँ ही रे मलकिनिया, आओ। पतोहिया। कहाँ रह गए जाने मन? ओ पतोहिया। बहुत नीक के जानी का घरम करत ही, एको समझ में नाहीं आवत। बरतिया में नाहीं मिले रहा। बरतिया उ नेवता रहा ना, तो वहीं चला गए ना वो। अच्छा, अच्छा। यह देखो तार भैया आए। बैठो, बैठो, बैठो। और? और बढ़िया है, बहुत खुश सिबलांदा पतोहिया हो। अरे तो मने भाई आए तब खुश नाहीं रही है। कहाँ रहे हो भैया जी? हरदम, हरदम, हरदम नाहीं कहा जात है भाई साई जैसे। कमन जब जान गए चक्कर तब कौन मतलब है बार बार वह अरे भाई तो कौन दिक्कत है? का भा, का भा बिहाव? बिहाव में ना नहीं, दीदी गोड़वा तू नहीं पकड़े हो। असल बात है ये ना सऊदी। बिलांदा? अच्छा, अच्छा। दीदी गोड़वा नहीं छुई। छुई लियो अपने दीदी गोड़, संस्कार हमरे पापा बहुत टाइट आदमी है। छुई लियो, छुई लियो, माफ कर दिया बाबू, पाए लागी। तब भैया जैसे आज रुको। हाँ। अरे रुको तो पानी दाना पूछ लियो। पानी दाना। अब रतिया तो सोचे ना हम हो। अरे पानी दाना अब घर में जाई है कैले हूँ, बतिया ना है। पानी वानी। जाओ पनिया पिवाए लाओ, जाओ। चलो बाबू। चल, चल। पानी वानी जाए पी लिए, का करे है। अब ऐसा है ही। कुछ बार व्यवस्था कर दी, पहली बार आए हैं, नहीं तो लौट के जइहैं कहीं हो देखो गए सारे दलिद्दर ही। यह बात सही है। हाँ। आओ, जैसे लड़का का हम तो कहते ना हो, कपड़ा उपड़ा ले आओ, बिलांदा। नहीं, कपड़ा ना लाई। हैं? जाए के मन ना है। हाँ। नगद पैसा दे दे, ले जाई खरीद ली ढेर। यह बात सही है। हाँ। आए ना आए भाई, अच्छा, चलो ठीक है, इतना दिन अरे बतवाए लिए दियो। मजा आएगा भाई। कवन चीज मजा आएगा? अरे जैसे रूमवा में बहुत बढ़िया सजाए हो। अरे तो पैसा और फिर पानी दाना बढ़िया, मिठाई तोहरे घर में एक नंबर है। अरे तो हम इज्जतदार मनई होई। तब? हाँ, हम रकम रकम के हमार मिठाई घरे राखित है। हाँ, काजू कि कोई नात बात आवे, खाए और मजा लिया। कतलिया कहा देबो, सुन लिए ना, ना तो बेइज्जती हो जाई। हाँ, कहे। हाँ, हाँ, कतली रहा भैया। वह रहा, और भूजी बर्फिया? भूजी बर्फी रहा। हाँ। हाँ। और तब रुको भैया। अब मना तो हमरो रहा। ना ठिकाई। हाँ। हाँ। काहे? यह लिए हाँ। कि जानते हो लेटे बैठे के व्यवस्था एक कोठरी है। हाँ। कहाँ वाली है बैठी है? अब चाचा, हाँ। जस तू कहा बूढ़ पुरनिया थोड़े नहीं। समझदार हो। देखो, हाँ। आयो। के तू आयो, हाँ। दो कोठरी और हम बनवावे जाइत है। हाँ। आयो बढ़िया व्यवस्था कर दे, वही मोहल्ले में बैठो सब दोनों जने। हाँ, दो चार रात रहबा और का, कौन चाहे जाए रात तो तहार घर हुए भाई, तहार बहिन हुए, तो बहिन हुए तो भाई तू रहबे करबो। हाँ, हाँ, और तब? अब आना उचित परत है। बिल्कुल। हाँ, आ जाओ। तब फिर देखा जाए ना। कहा कि जाओ, बैठे उठे, उनका मन होई जब जइहैं। अरे, ना, बस अझवा भरे हम। हाँ। निकरी थोड़े लेटो हुआ था। अच्छा, अच्छा, कौन जाए? अब के जलील हो पाई हम बैठ के। अच्छा, तब एक काम करो भैया, जा दे दी, कै रुपया? 500 दे दियो। 500 में कहाँ है, तब कपड़ा भी भरे कोई। अरे, तब घरे दे बांध दियो, लिहा जाए। यस, कहा ठीक है। 1000 दे दे। 1000। दे दे। चले थे बाबू तब ना? नहीं, नहीं, रुको, रुको, बाबू, रुको। हेलो, भैया, हेलो, का धैलियो, तहार हम बड़ा जीजा हुई। नाही, रहाई दियो। नाही। अरे नाही। धैलियो, नाही, रहाई दियो। नहीं, यस, कहाँ ठीक का है। बता रहाई दियो, रहाई दियो। धैलियो, धैलियो। रहाई अच्छा, चलो, ठीक है, तेरा कहा तो लाओ। रहाई दियो, रहाई दियो। अच्छा, ठीक है, तब धैलियो तो काहे ही में कर रहे हो? मना तो ना रह लिए का, लेकिन अब धैलियो बच्चा, कपड़ा ले लियो एक ठो। हाँ। हाँ, ये ना कहा रहा है कि दीदी के यहाँ गए ना अपने, तब कुछ दिया भाई, अब नहीं कहीं। अरे तो बहनिया को दिया भाई नहीं कहीं। लाओ दीदी, लाओ, जब दे ही खत्म का हो। दीदी तो नहीं सके थे, भाई में बड़ी चढ़ी हिन। रहे दो, काम भरे खोई गए बाबू। नहीं, नहीं ठीक करत है, बेइज्जत हो जाओ जी, दे दो। ई का चाचा? कुछो नाहीं बेटा, धै लियो तू, जाओ। धै लियो, धै लियो। गिफ्ट लाइफ तो है कति बाबू। हाँ। चले था तब ठीक है, ठीक है, आयो भैया फिर। हाँ। जब मन कही जब आयो। ना तो अइबे करत तीसरिया हाँ। चाचा जैसे कोनो बात ना है ना अब। ठीक है, ठीक है, जाओ तब। पाए लागी। खुश रहो। खुश रहो, खुश रहो। जाओ तू, अब का बैठी हो, घर मा जाओ। यही में नाई लुटावा जात है धान। अरे झाँट भरे के 1 घंटा का है, तू 2000 रुपया दे दिहो। कहाँ कमाए धरे रहे हो? तो हमार हुआँ इज्जत ना चला जात। साले घर फुकरा होबो तू। और मेहररुआ जाए जाए, 1000 देबो। ज्यादा दिया। जो, जो, जो। कोई ना बात आवे, 100-200 ज्यादा नाहीं देख है। अब वो सार लंबा पाएगा, तीसरे दिन बैठा रही। ऐसा कैसे? हाँ, फिर कहे कि 3 रोज बाद अइबे, फिर 2000 दियो। हम अब की बहाना मार के देते। हाँ, वो हम मुँह मार बगैर अब के 1 रुपया दे दियो तो। आवे पानी दाना पिए और चला जाए। ये मेरे में नात बात के नाहीं काम है। अच्छा ठीक, हम जाएंगे। हाँ। गेट पा। जाओ। पता नहीं कहाँ बही रहि के नाहीं आए, जल्दी अठे पठाई दीत, कौनो कामे काजे जाइत अपने। समधियो हमरे बहुत लुसुरहा मनई है। चाचा नमस्ते। नमस्ते बाबू। नमस्कार समधी भाई, और का हाल है? बहुत बढ़िया है, और बढ़िया है। ठीक है। अरे 1 किलोमीटर दूर गाड़ी खड़वावे परा बाबू। रोड तोहरे एक बहुत खराब है। रोड खराब है, वह दे बगलिया जौन सागौनिया पेड़िया है, वहीं लाए खड़िया दे के चाहिए, तब हुआँ का करे तोहरे गाड़ी खड़िया है हो? अब हमरा ये रस्ता जाना रहन, तो ऐसे दे आवा के। जाओ भाई। कौन छोट भाई धा मिल गए रहा, अब हुआँ हम तो नहीं लेके चली हो 1 किलोमीटर निपकावे। तो मोटरसाइकिल बैठा के छोड़ दे है ना, कौन टेंशन है? जैसे हम इज्जतदार मनई हैं। हाँ। हम मोटरसाइकिल पतुआ कबही ना बैठे बे अपने। तब कान्हे बैठा लेके हाँ, बैठा ले जाओ तुही कान्हे। दीदी नमस्ते। नमस्ते बप्पा। खुश रहो, बैठो। तू सपना देखा रही पतोहा कि आइ गे बप्पा हमार। तब तैयार हो बिटिया? अब जैसे बुढ़ऊ कहाँ है बप्पा? बिलानदास कहाँ? वहीं है बाहर। अरे। जीजा नमस्ते। बैठो। पाए लागी बप्पा, पाए लागी। बप्पा का पाए लागी, सन पाता रहा तो साले। मने उनसे तू बेकार हो, उनके गोड़ छुई तो तहां ना छुई। नहीं, नहीं, हमार तो रुआ छुअत हो। हे भैया, खटियो पे बैठ जाओ। अरे, हम अरे, नहीं, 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 खटिया बैठो। तोहरो भला बनाए शर्म लागत की। तब जैसे तैयारी वारी होई कुल? हाँ बप्पा, अब का तैयारी करे? संहर सूत हम बताए रहन कि सब संहर रहे हो। हाँ। सौकेरे पठाई दियो, अपने घरे सौकेरे पहुँच जाओ। हाँ। हमार कहे मतलब है, हम जबान के बहुत पक्का मनई हैं। नहीं, नहीं, हाँ। तो जानी पायन है खूब। वही बात है, हमें वो लपर झपर वाला बात ना है हमरे अंदर। हे बप्पा। बप्पा नहीं, जाओ पेटी बक्सा उठा लाओ और जौन बैग से अगुआ है, और जल्दी निपटा दी, अपन अपन काम देखो। हम यहीं पर बजनाए मुहारब करे का बैठा है। और का ले जाओ पानी वानी पियाई दियो। ना, हमरे पी खाए का है होटल वापस। पी ना लेते हो? ना, ना, पिए होइहैं बप्पा, उनके पीबे न करिहैं बिटिया। अरे, मिठाई है, काजू कतली और भूजी बर्फी। ना, अच्छा, सुनो, हम खवाए पियाई दीत है। बप्पा हो, जैसे हम ही कहा रहे नी। का कहा रहे हो? अब यहीं कुछ बाकी है? 15 दिन ना जाए देतो अबहीं। हाथ जोरी बाबू, ना इज्जत के गांड मारो। नाही। हाँ। नाही, ना पठाओ। अबहीं 15 दिन ना पठाओ। हमार मन नाही लागत। बिलान दास, अब समधी बैठा है। हाँ। नहीं अब्बे, ऊ हाल तोहार करित ना कि जिंदगी में ना भय हुआ। नाही। एक बात जाने रहो, चुपाए मारे रहो, जबान ना हुमाचो बात। हम हुमासब, हम नाही जाए देबै। नाही जाए देबो? 15 दिन भैया और। अरे भैया, ई कैसे हो? हम दिन ठिकाना धरे रहन यार, तब मने तू भेजबे ना करबो, तोहरे महारे पारे से लौट जाई। जाए देबो भाई, नाही ठीक पर। हे बप्पा, अब के जाए दियो, हम एक महीना से ही है। तू जाओ, हमरे तरफ से जाओ, हम नाही रोकित है। ठीक है। हाँ, जाओ। नाही तो ये जइहें तो बहन के पेटियो के ताला मार देब, हम वैसे कह देब कुल पे। आखिर ते पखियान ही। नाही तो अबहीं ना जाए, 15 दिन बाद में जइहें। का तू 15 दिन में कह लेबो? आए भेटा उटा लिए जाए अपने घरे। ये बताओ। अरे तो भेटाया ना बाबू। एक महीना से ही काव की हो? हम पूछे ना डॉक्टर से, कहीं 15 दिन और रुकाए। हद है बुढ़चोदी मारे, इज्जत ले लियो बाबू, दोनों जने बतवा लियो, हम नाही बोलब कुछ हम। का बतवा लियो? हाँ। भैया, तहार लड़का बतवा लियो। हमार लड़का नाही हुआ है, जवान होइगा, अब ऊ अपने हाथे गोड़े होइगा साला। तब घर के मालिक तू हो चाचा, तब ये क्यों हुए बोला लगी? तब मालिक है, तब मुँह मुँह मारो, का करबो मालिक है? नाही, मुँह मुँह तो मार दो, तकन पटाव इनके लाल हो जाई। अच्छा, का कहत हो, लइके जाए कि ना लइके जाए? नाही बप्पा, हम जाए नाही दिया, अगर गए तो हम जहर माहुर खाए लिए बप्पा। बप्पा ना लियो बीच में, बस। बप्पा नाही कुछ जानत हैं आप। अब बतवा तोहरे दोनों जने। अरे कुछ तोहरे नाक पूछ है कि ना? हमरे सबके बेइज्जती करइबे हम हुआँ आए तू ना। हमसे छोटा हो तो छोटा जैसे बात करो। अच्छा, साला पहले साहब। हमार सुनो भैया। हाँ। हमार कहे के मतलब ई है कि हमरो कुछ परिवार है, केहू इज्जत बेइज्जत के हमहू तो कुछ है कि कहीं यही तो सब कहे कि बिटिया भेज दिन को आना ही नहीं गए। बताई दियो कि नाई भेजे थे, गया ना। तब ये बताई दी कि हो देखो बहिन से नहीं बनत है। तुहू कुछ बोल दियो, करियजा कह दियो, नाई जाबे। नाई जाए दियो ना। ना, नाई करियजा, नाई, नाई, नाई जाए खाए। मटकाओ ना हमरे सामने, जाओ कहूँ नाचिम नाचो साले। ई का हो जीजा, पुत्ती? तनको लाज शर्म नाई है? पुत्ती उत्ती बाढ़ा है का? हम नाई जाए दिया भाई। अब जइहें तो अब देखो बलबा होई, जैसे घर जइहें देखो हम का करी थे। कौन मियाँ तोहार लड़का है, तोरे हाथ में नाई हो। सुन लियो कान खोल। का? चाहे तोहार बिटिया जाए और तोहार दामाद पठवाए और चाहे जाओ सब धंसे, बप्पा नाई बाझा है। तू ही कहा बप्पा। के समधी मर गए हमार। तो ये काम तू ही कहो कि हम ना जाए दे, हम नाई कहा। हम जीव का करकच कइ डारब बप्पा। हे भैया। जाए बदे मेरे के। हम तो कही थे ना, हाँ। बिटिया को हम लिहा जी, सथवा इनहू के भेज दियो। हम नाई जाब हुआँ कि चार आदमी कहे कि सारा है। रहे और का करी हम बाबू? तोहरे हियाँ हमें हुआँ कैसे ताल बैठी कौनो मेर के? कौन मेर हुआँ ताल बैठी? कौन ताल बाबू? खाना खाइए, ओला बैठा रही है। उ खाना नाई मरा है। तब कतका मरा है भैया? अरे अब उ ना कहो, खूब हम समझित है। अब कलयुग हुआ है। अब उ तो हमहू समझित है, हम कहे भरे नाई है। कह दियो जाए ऐसा। हम ना अपने मुँह से कहा। कह दियो जाए, हम जाए वल्ली बैठी। ए। जाओ, वल्लो को तोहर वके नाई है। जाओ खटिया पर है बंगला में, जाओ। हम उनके साथे बैठ पा जाब। अरे बाप। हे सब भैया। घोर घर पूरा इज्जत लाज सब पी गए साला। माफ करो। हाँ। माफ करो। अब हम तोहरे घरे अपन बेइज्जती ना सह पइबे। हमरे बिटिया कुछ भय तो जिम्मेदार तू ही सब होबो। का होई का? अब मने अतना दिन तू भेजबे ना करबो का, मार डरबो घरे मैया? तब का कुल करे के मर जात है भैया? बिटिया तोहर मरी नाई, बिटिया के जिम्मेदार हमरे हन परिवार। सुनत हो? सुनित है। और जब ऐसा लड़का हमार माखा है, तो रहा दियो भाई। वाह बप्पा वाह, का बात करे हो। ये करे पगड़ी खुल के साले हरामी। चलो। हाँ, चलो तो। अब भैया जब दिन धरो तो नहीं मना जना दियो, तब दिन धरो, बताइ दीत है। हाँ। हम दोबारा तो देखाए ना पर तोरे मारे। इनके लगे फोन न करो, इनके लगे फोन करो जीजा। अब इन्हें बतवा लियो आवे। हाँ, ना, तो हम ना बतवा भाई, मालिक हमरे बप्पा है, और नहीं रही हैं हमेशा। हाथ मिलाओ, हम चलित है। हाँ, जाओ बाबू, जाओ, हमार ताल तुक्का बैठी, तब फोन कइ दे, बायो ले जाओ, जाओ। जय राम। और राखे रहो साल भर, जब तहार ताल तुक मिली तब आइबा है। नमस्ते। नमस्ते। कहाँ गए कुल हो? जाओ भैया, यह मेर बिलान दसवा साला नाक काटित हो, देखो जैसे कुकुरे के पिल्ला घिर्रा लेके हरामी साला। जाए अब मजा काटे, हम नाई बाझा हन अब। हे, ई तो जाने मन के हमरे फोन आवत है। हाँ बाबू। हाँ बाबू, और हाल चाल ठीक है? अब कहाँ हाल चाल तुहरे बिना ठीक रही हमार? अब हमरो नाई ठीक बा हाल चाल ऐसे। तब का होए बा, वही वाला है, 15 दिन होई गवा, का भवा? नाई तो कहाँ बप्पा आए रही तो बुढ़ऊ हमारे उनके लोगन के भेज दिन के इनकी अबही ना एक महीना भेजब। माने तो हुआँ सोमवार के कभी फिर 15 दिन, फिर अभी एक महीना, अब हम ना रह हुए पाइबे। तो वो नहीं जे है, हमरे को जा ही नहीं दिए थे, तो का करे, कहाँ से जाइबो, तो हम जहर खाए के मरी जाबे। तब हम यह में ना रह पाइबे, या तो हम अब मर जाबे, अगर ना कहबो तो। नाई, नाई, मरो ना बाबू, कुछ सोचो, कुछ दिमाग लगाओ, तुम मरे मरे करे रहत हो। तो या तो एक काम करा जाए, अब हमरे बर्दाश्त ना है अब। का? भाग चला जाए, हम तो कही थे। भाग चला जाए? हाँ। हाँ, अब तो तू कहा हो, काहे कि तू मर जाबो तो हम जी नाई पइबे। तब वह तो हमहू ना जी पइबे तुहरे बिना। तब क्या ठीक है, बताओ। अब ठीक है, अब जाने रहो, भाग चले के, अब हम फोन करी थे तब बताइब। हाँ, ठीक है। हाँ, चीज उज ले लिहो पूरा। ठीक बाबू। नहीं कहूँ हुआँ काम वाम ना लागे तब के खाई कौन मेर खावा जाई। हाँ, हाँ, ठीक है, कुल रख लिया थे बैग में। ठीक, ठीक। हाँ बाबू, जहाँ कह रहो वहीं आइत बाटी। हाँ, फिट है, सब पूछ ले बाटेन, आओ जल्दी। कब से हम तुहार गोहरित है। अरे चलो। जल्दी बैठो, जल्दी, नहीं तो केहू देख खोख ली तो बवाल हो जाई। चलो। चली? तेरे नाम। हाँ? तो बहरवा बंद है। कहाँ चली गए? टट्टी पेशाब करे तो नाई चली गई। जाई देखी बप्पा से पूछी तो। लाओ जाई बांध दी पड़िया ओड़िया बप्पा। खाए। का हुए? ओ, गए ना घरा में, यहाँ पल्लवा बंद है, मलकिनिया है नाई, कहाँ चली गई? कहूँ गई तो नाई है? कहूँ नाई हम देखेन। तब नाई ही घरा में, बेगियौ नाई हो, इसी कुल पूरा कुछ है वह नाई। दह बोला पक्का रे, बाहर भीतर गए हुए, बाथरूम नाई है बने। गयन देख के आयन। हर घड़ी सन पाता रहा था। जहाँ जा रही देख के आयन, तब तोहरे लगा आयन। वैसे कुल हम पूरा हिया डारेन, कहूँ हइये नाई कुछ। हाँ। हाँ, ना उनके कपड़ा लत्ता हमें कहूँ फैलावे देखात है, ना कुछ, ना कुछ। है क्या मतलब, नैहरवा तो नाई चली गई, वो भी रही। पता नाई कहाँ चली गई, हम ना जान पाई था, ओका कौनो में बप्पा हेरो नाई तो देखो का हुई। आखिर तू हमें खाए में लाग हो साले। तो कहाँ चली गई? हाँ, कुल जवन भाई बप्पा के ऊपर बिसात है। नाई तो का पूछो ही लागे, फोन लगाओ तो बताई। पूछो ही। अरे लगाई था। लगाओ जल्दी। हलो, गले में खोस लेव, लेव, खोस लेव साले तू। लगाओ, तुझे हम ना लगाए। अच्छा, बतवाओ। जान परा था धांधा है। तो हमार करेजवा जानत। हेलो। अरे गई ही हुआँ। जय राम। पूछा। जैसे वही दिन आया तब तू कहाँ से कहाँ पढ़े गए अपने बिटिया को? कहाँ चल, तब काहे चुप हो गए तोहरे? पूछो बप्पा जल्दी। बतवा देबो कि ना बतवा देबो? अच्छा, बतवा। हाँ, ना हेलो तो ही बतवा ली। कही तो पतोहिया गई तोहरे यहाँ? ना आई गई। तब मने कहाँ चली गए हो? अरे हम जानेन कि नाहीं पठाए ना तो कहनी रिसियाई चली गए हुए। हाँ। काटो बाबू, काटो। नाहीं गई बिलांदा। नाहीं तो चाहे जहाँ से बप्पा हेर का ले। चाहे बप्पा ला, चाहे जहाँ से बप्पा रहो। कहाँ का है? अब तू जानो, हम ना जानित है। काव कहिन वैसा? कहा था ना आई ही, और कहा था हमार बिटिया अगर हेराई जाए तो गाड़ी हम दोनों जन के बांध पे ला दिया। आवत है का? हाँ। आवे दो, पे उन्हीं सब हेर के दे, चाहे तू हेर के देबो, अगर ना देबो तो देखो का होई, तहर तोहरे जू के बताई। हमार झाट ना उखाड़ पाइबो तू, बप्पा भाग जाए है घर द्वार छोड़ के। भाई हमरे जू के आफत, बिलान दसवा सार, इहिम लाग रहा कि बप्पा बेइज्जत हो जाए, कहूँ पुलिस उलिस आए तो हम भाग जाए। कुछ पता चला? कुछ नहीं पता चला। हाँ। आवत है मैं लोग। कहा था हमार बिटिया हेर के दियो बापू, चाहे जमानत दियो। यही सबके पेट में होई, हम जाने का पठान ना रहा, नहीं सब कुछ करी नहीं। कौन पता उनके पेट में ही। हाँ, आवे दियो। दिमाग से काम लियो बिलांदार, नहीं बापू लोने। ए, का भाई? और उधर चल। हमार कहे के मतलब है कि वही दिना तू आए तो कुछ सिखाए पढ़ाए गयो रहा कि बहिनी हो ऐसी नाई, हमरे घरा चली आओ। मने तोहरे समनवा अखिया के ही बैठा रहन। हाँ। अब बिटियावा बैठी रही बगलिया, तोहरे सब मौजूद रहे हो। हम बुढ़ऊ का तोहरे सिखाए गाड़ी देनो? डंडा डाल दिए, का बताए दी था। तमीज से बोलो। लोग बोल जाता है। बकवास है ना, तू का करे बीच में बोलत हो? ये ना चुप रहा। हमार दुनिया जरत है यार। तो हमार नहीं जरत है दुनिया साले। अब हमार तो जरत है, हमार तो ई जरत है। का जरत है? ऊ तो हमार जरत चाही। जरत चाही। सबका का जरत है तोहरे लोग के? जौन कुल मिला के कहाँ गए, ओका बताओ, कहाँ ले गए? कहाँ ले गए? ई के हुआ? बतवा हमार। अरे तोहरे रही, तब तू जानबो कि हमरे जाना। तू बताओ ना, बात कहाँ गई? वो तो जब फोनवा की नहीं है, तब तो हम जान पाए। देखो, हमार पतुआ हम्मे चाही बस। हमार बिटिया हम्मे चाही। तो बिटिया हमरे का करी जब ना मिलत ही भाई? मने तोहरे घर से तू ही कहूँ गायब करा दो मेरे बिटिया कहीं। अब देखो ले हाल। और का? सही बात है। तोहरे घर से कहाँ चली गई हमार बिटिया मने बाबू? कोई चाहत है कि हमार पतुआ हमरे घर से गायब हो जाए? तो क्यों चाहत है कि केहू बिटिया केहू घर गायब हो जाए से? वो तोहरे लोग के पेट में ही, हम नहीं जानी थे दुनिया बाबा। हम नहीं जानी थे। हाँ। के जाने हाँ, का हो प्रधान जाए? जी। बुलाओ। ते में घरा चलाओ तो। हाँ, बोलो। हाँ, बुला प्रधान का तो बताइए। हाँ, आवत है। हाँ। ऐसा ना काम बनी, बताए दी थे, बहुत होइगा तो सबका। वही दिन आन बेइज्जत करा के हम छोड़ के मुँहमा मूत के आपन पतोहिया तोहरे सबसे वसूल लिया। ए, चलो, गारंटी ली थे। नहीं। ए, ये सब गायब ई कवन उल्टा चोर कोतवाल का डांटा? FIR करो। FIR वाला मामला नहीं ठीक है। चुप रहो। हाँ। बात को सुनो प्रधान का। प्रधान जी सुनो। प्रधान नमस्कार। इनके बिटिया हमारे घर से गायब होइ गए। ये कहा थे जाए थे FIR कर दिया। अरे साले पंच प्रधान हुए, बैठा लियो पहले। मामला बेल दियो। बैठो, हम ऐसे बैठो। प्रधान बैठो। प्रधान जी, पूरा मामला ये बात रहा। शुरू से बताए दे। शुरू से बात ये रहा कि एक दिन ये आने आए, नाई पठायन। हाँ। अब इनके बिटिया पता नहीं कहाँ भाग गए, हमें तो लागत है नहीं लिहा गए। हाँ, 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 उल्टा हमरे ये तो फंसावत। कहीं ना साल 2 साल बाद जब तोहार इच्छा कही तब पठायो। ये बता दियो भैया प्रधान जी, हम इतना लाख पचास हजार, कम से कम 5 लाख रुपया हम शादी ब्याह में खर्च किया ना। हम नहीं खर्च किया, हम नहीं किया। बिटिया कहिया, अच्छा, हम कहूँ ना लेके गए, अच्छा, ये बताओ, ये सब हमारे चीज भेजवा दे। बिलान लेके चली आए। हमरे कै रुपया खर्च किया ने? 15.5। 15.5 लाख खर्च किहन हम, गाड़ी घोड़ा और नाच बाजा कुल मिलाए के। तू 20 लाख करो, उसे हमसे हाँ। उसे नहीं मतलब है। लेकिन का? ना इनके हाँ, चुप रहो, बकचोदी ना करो। हमें कुछ ना चाहे, मेहरारू सेहरारू, जाओ अपने घरे, हम दूसर कहीं। काहे जाई घरे? मैं हमें बिटिया कैसे गायब कर देबो हम? रहे जो, माना पुलिस केस करबे। नहीं, नहीं, पुलिस केस ना। तो जाओ, तू कह दो, केतहर करबो। हमें क्या करते, हमार बिटिया गायब है, हम पुलिस केस करबे। अरे बता के, का भाई? दीदी फोन करे। कहाँ है भैया? भाग गई, कहूँ लेके। भाग गए? हाँ, का इनके साथ हम ना रहबे अब। ये है अरे सार, ये है, कौन बताओ जानवर रहा? अरे सार, जब तहार बिटिया बदचलन रही, तब आई का बकचोदी हमरे महारवा पियला था। आय? कहो। तो कनो मार बताओ। कहो आए रहो रिश्तेदार होई के। कहीं लदवाओ तो बताई। करो FIR साले, करो। करो FIR। मेरे हम लाओ रहा बेइज्जत करे के यार। दो पैसा सारन के इज्जत नाहीं है। बहुत लबड़ लिल्ली है यार। हमें का लगे, फोन उठा ले तो का करी बा? आए हैं पंचायत साहब करत है, बिटिया निकल के छिनार। कौने गाँव गए हो? चुप रहो। अब गाँव का करे? वो का हम लेके आए दोबारा? यार, अब जाए दो जहाँ गए। ले जाए दो, जेका ले जाए खाए। बेइज्जती हम लोग तोरे हाँ। हाँ, तो ले जाए दो, होई कोबेरे सबेरे, चाहे जे, वैसे टुटपुची आदमी के साथ में जाबे करी है। हे बिलान दे। हाँ? हम तो कहते गौवा पता लगा के ले आवा जाए रे। अब बकचोदी ना करो, लइके क्यों है, पता नहीं काव काव करिन, हम लइके आइब ना यार। अरे तो कुछ चिन्ह लाग होई। अरे चिन्ह नाहीं लाग है, मारी डारी कहियो लइली कुल धना लेके भाग जाई। नहीं बप्पा, अब पता ही है, बहुत सारी यारी नहीं बाबू, प्रधान। अब बकचोदी ना करो, हमार कहूँ बियाह देखो। तब कहाँ फिर 15 लाख के व्यवस्था करी, वह तो कहते सारे होकर घुमा ला। अंजाद है। तब प्रधान जी जो तोहरे भट्ठा पछड़निया रहते हो, वही से कराई देते हो। हाँ, हम तो पठियारी नाई नाई, हम नाई खाब उनके अंचक पंचा बनावा। अरे हाँ। साफ सुथरा रहा थी भाई। नाई खाबे, माटक चटनी पीसा थी वही को। माटक चटनी। हाँ, और गिरगिट्टा के अचार बनावत ना, थी। ये कुल नाई खाती हो। खाती भाई, हम नाई बिल्कुल प्रधान ना के हो। तू देखो बात कर, बप्पा माने हम झाट समझे। हाँ, तो बप्पा मर जाई है जहर माहुर खाए के। जा मर जा, मर जा। हाँ। एक ठो बिलवा ना था। तू साले बिलवा, हम का बिलवा? अब कहाँ जाई मुँह दिखाई दी कि मेहरारू भाग गए? तब वही साले सब के रहले ना होते हम का नहीं लेके गए। लाओ, जहला ना लाओ।